नलिया अंडरग्राउंड बा साहब। अच्छा, अंडरग्राउंड। हाँ। हाँ, हाँ। नाली का पैसा पास हो गया है, उसका पैसा जेब में रख लियो, बता रहे हो अंडरग्राउंड है। ये बताइए चटकीला देवी, आपको आवास मिला है? नहीं। अरे, नहीं, नहीं। तुम यार प्रधान ऐसे काम करोगे? बताइए, किसी गरीब की जो है आवास छीन लिए हो, शौचालय छीन लिए हो, ये कैसे रहते होंगे इसमें? बारिश होती होगी तो पानी सारा अंदर जाता होगा, यही छप्पर है इनके पास? अरे नाही साहेब, पनिया बहरवा आवत का के पूछ ले। कि अपने मकान में 35 लाख लगाए हैं, ऐसे जनता का पैसा खींच खींच के उसी में लगा दिए हैं। दुलहिन रहै बीमार, बुढ़उआ खटत रहै। बतावा ले, दू दू पतोह बाटी, लेकिन वही घरे में दिन भर जुटी रही हैं। ई नाय खेती बारी तनिक काम कैली, अब तबीयत डाउन है, लेकिन बिना खटे हमका खाना ना मिले के है। तो थोड़ थाड़ निरावन बटोर लेत है, दू ठे छेड़ी जियाए बाटे, ना बेचारिन काव खइहैं। काका जयराम। जयराम, का बा प्रधान जी, इलेक्शन आ गया है का, गोड़ ओड़ धरता है? अरे नाही यार काका, अब बताओ, हम प्रधान होई गाँव के, जौन आटे बूढ़ पुरनिया के हाल चाल ना पूछ सकी? नहीं, नहीं पूछ सकत है। हाँ, तो काका कहत ही, तोहार शौचालयवा आय गया रहन है। कॉलोनिया आवत या, ये खुशखबरी दे तोहका आए रही। चला ठीक है बेटवा। और तो और उ काका एक बात यह है। का बेटवा? आज जान ला बीडीओ साहेब आवत हा, और बीडीओ साहेब बहुत कड़क हा, यह जान ला काका, हमार जिंदगी तोहरे हाथन में बा। जितना कुछ पूछे केवल हाँ हाँ करे का है बा। अरे प्रधान जी, का हम डॉक्टर है जौन हमार जिंदगी, तोहार जिंदगी हम बचाउब? अरे नाही, हमार कहे मतलब काका, जैसे पूछे कॉलोनी बनी है, कह दिया हाँ, राशन कार्ड बना है, कह दिया हाँ। जानता है, ये हाँ हाँ करे का है बस काका। प्रधान जी, हाँ कले कॉलोनिया कहाँ बनी है? अरे यार काका, फॉर्मो भरे है, आज ना भियान है, आइन जाए यार, तो का हाँ करे में का जाता है? हाँ, सही कहता है। हाँ तो काका जान लिया, तोहरे मुँहे में ना हाँ के सिवा ना निकराइन करना चाहिए। हाँ, चला ठीक है, आज अधिकारी आवत है, चला यार काका के लगे हाँ हाँ करवावा, हाँ? ओस ना दिखाई पड़ते, ठंडी इतनी पड़ती है कि कुछ दे दी काका के, लकड़ी सकड़ी गिरवा दी, दो चार बोटा तापत पड़ा रहा है। अरे चलत ही काका, अबे बहुत जगह जाए के है। चटकीला नमस्ते। नमस्ते प्रधान जी, केस तू बहुत डेरान बाटा, केस हमरे के यहाँ तू आई गया? अरे चटकीला का बताई, यह जान ले हमरे ऊपर आफत आई गई है। केथा का प्रधान जी? अरे जान ले, अधिकारी आवत है कोनो, अगर तोसे कुछ पूछे तो तोका केवल हाँ हाँ कहा के है बस। ये कह दू कि हमका कॉलोनी मिला है, राशन कार्ड बना है। कैसे कह देब हमका जब कुछ मिले ना बा? अरे चटकीला काहे गुस्सात यह बतावत यह? हम झूठ ना बोले, ठीक बा? अरे उहे निहार दिया कि सात दाएं खाए के बिलार भइन भक्तिन बतावत यह, अब झूठे नहीं बोल तू। प्रधान चुप मार के निकल जाना, इतना सवाल देखत बाटे, आय? अरे चटकीला गुस्सा ना, ये जान ले आज हमार इज्जतिया बचाई ले, बाकी जौन कहबू जौन है सब मिले तोहका, ठीक है? ऐसे ना हो, ठीक बा? आज तक 5 साल बीत गए, कब हमरे दुआरे देखाए पड़े? दुनिया के प्रधान कम्बर बंटवाए होइहैं, मगर तू कबो आज तक दो एक एक कम्बर नहीं बंटवाए बाटा। अरे भैया, तोहका सबका कम्बर ना है, हम पूरा रजाई गद्दा पूरा सेटइ दइ देब भैया, बस केवल आज के दिन तू सब हाँ हाँ कइले बस, मुँह ना खोलू, यही जान ले, नहीं प्रधानी हमार गई अब की। भले चली जाए प्रधानी, ता कम से कम दूसर प्रधान नहीं है, हारे गाड़े सुनिए तो, नीक बेकार देखिए तो। अरे चटकीला, तू तो जौन आटे ऐसे स्टार्ट हो गया तू जैसे उठौआ इंजन। हम कहते कुछ हमरो बतिया माना भैया, अगर अब की कुछ ना पाऊ, बेझिझक होई के अगली बार अधिकारी अइहें सब बताए दू। चला ठीक बा, देखब। हाँ, हाँ, चलत ही। जान ले बचाऊ इज्जत ये तोहरे हाथन में बा। बचा ले ता इज्जत करे रे, इहो जाले प्रधान ता पोल ना खोल दे ना तो हमार नाम बा ना चटकीला। आज अधिकारी आए बाटेन तो हमरे दुआरे आए बाटेन, कहते चटकीला नमस्ते। मंगरू भैया, ए मंगरू भैया, मंगरू भैया हो। अहाँ ना आवे बाबू। अरे बिट्टी, कहाँ गए? बुआ किहाँ गए बाटे। अरे भैया, कब तक अइहें वो? 2-3 दिन बाद अइहें। अरे राम रे, 2-3 दिन तो सब तो लोप हो गए। हे बिट्टी, कहत ही जौन है तोसी हाथ जोड़ के, आज अधिकारी आवत हैं, जौन कुछ पूछे तोसी ना, केवल हाँ हाँ करे का बा। नाही भैया, हम हाँ ना कह पउबे, हमका ना बतावा, ई सब बतावत हा। अरे काहे के भैया, काहे तू गुस्सान है इतनी? स्कूटरी चला रहे, ठोक दे रहे, मारे गोटे गाँव गोहार कह दे रहा, ओकरे बाद में स्कूटी उठा के रखवा दे रहा हा। अरे भैया, जाए दे, तब गलती होइ गई, ना समझता है, तोहरे स्कूटिया रही बिट्टी हो, जानती है? अरे अधिकारी आवता, अगर तू हाँ हाँ कह देबू ना, हमार काम होइ जाए ना, तोहका जो है ना नई स्कूटरी लाके दे देब। बताओ, स्कूल हम पैदल गए रोज रोज। अरे बहिनी, कहा तोरे ताई भियान चार चक्का भेज दे, ओसी जा आवा करा। तब तो निकलवाई न पाया, आप का कहत बाटे? अरे भैया, का बताई, मान जा तू बहिनी, आज भर एक बात यह है बस। तुरंत स्कूटी में लाइ के देउ तो जानित। अरे भैया, का बताई भाई, तोहरे बाबू आज जाए के रहने उनका। हम कुछ कहब वहब ना, काहे फालतू बेकार रहता है। चला ठीक है बिट्टी, जौन अटे अगर रहिए देख लियो, चलता ही। भगत भैया, ए भगत भैया। बतावा ले राम के माटी, मायू हमरे जैसी यहाँ, हमका पठाई दे यहाँ ऊपरी समकियावे न, मनसेधू होई के ऊपरी समकियावत यहाँ हमसे, जौन आटे। दो दो भौजी बैठी हैं, उनका ना कह पाई, तनिक कह दी जौन आटे, हमहिन का पठाए यहाँ। अरे भैया, जय राम। जय राम प्रधान। अरे कैसे तू मुँह उठाए चला आवत हा? अरे यार भैया, इस तरह ना कहा भाई, प्रधान है गाँव। कहत है भैया, अधिकारी आवत है, तोसे जवन कुछ पूछे ना, कह द्या हाँ, हाँ, सब मिला है। जैसे पूछे कॉलोनी, कह द्या मिली है, कहे गैस सिलेंडर, कह द्या मिला है, शौचालय, कह द्या बना है। भैया, सब कुछ मिले ना, ना तो झूठ बोलब हम, झूठ ना बोलित। अरे यार भैया, हमरे ताई ना कह सकते यार। ना कह सके, तुहिन से दरुइया मांगत रहे हैं, जब प्रधनिया लड़त रहे, देहा हा? अरे यार भैया, तू रिसिया ना एक्खे दारू बिना यार, बतावा, कोनो अच्छी चीज मांगे होता देहे होइत, अब दारू पी के पता लाग जौन आटे तोहरे किडनी फेफड़ा गलाए यार। कहो प्रधान, जब हमार काम रहन, हम तोहरे पीछे पीछे घूमत रहे, अब तोहार काम है, तुहू घूमा हमरे पीछे कुकुरियन के नाली बिल्ली। अरे यार भैया, इस तरह ना कहा, प्रधानी चाहे जौन करावे, चाहे कुकुर बनावे, चाहे बिलार। अरे यार भैया, नाराज ना हुआ यार, तू 70 वाली कितनी पीबे, जितनी कहबे एक पेटी तोहरे घरे गिरवाए देब, केवल हाँ कह दे बस। 70 वाली छोड़ा, चला हमारे ऊपरी समकिवावा, ठीक है, तब देब हाँ हाँ करब, नहीं ना। अरे यार भैया, तू जौन आटे प्रधान है यार, थोड़ी सी इज्जत पानी ख्याल करा यार भाई, ऊपरी रखोगे यार, गौना देशवा के मनइये देखिए का कहिए बतावा, फलाने ऊपरी धरत है यार। प्रधान है ऊपरी से तोका कामे ना लागत। अरे भैया, काम लागत, हमरे घरे नौकर चाकर बाटन भाई। तो अब हमार करवावा, नहीं जा फिन। आप अरे देखे। यार भैया, चल, काहे नाराज होता, करा देत ही भैया। हाँ, एका समकिवावा। ए भाई, का बताई हम, प्रधानी बड़ी बेकार चीज है। कहते भैया, हाँ, हाँ करे आए। हाँ, ठीक है, अब तो हाँ, हाँ करबे करबे। चलते भैया। चला, ठीक है। अरे, अरे, बीडीओ साहब, नमस्ते। अरे, ठीक है प्रधान जी, काहे को गोड़ धरत है यार? अरे, बीडीओ साहब, संस्कार के पालन करे पड़त है। अच्छा, चलो, ठीक है। अब बीडीओ साहब बैठे, अब, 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 अब। अरे ठीक है प्रधान जी, इतना मेहनत मत करो यार, इतना मेहनत अगर तुम प्रधानी में किए होते तो हमको यहाँ तक आना ही नहीं होता। अरे नाही साहब, मेहनत तो बहुत किए ही, पर जानते हैं चुगलखोर दुनिया बाटे, आजकल के देखी देखी नहीं जाता है। हाँ, हाँ, हम समझ रहे हैं, सब कुछ समझ रहे हैं। तुम्हारे खिलाफ 15 लोगों ने दरखास्त दिया हुआ है। अरे बीडीओ साहब, आप जब गौना में हिला होइहैं तो कमवा खुदे देखाई गए होए हमारे। हाँ। चकरोड चकाचक, नाली चकाचक, बाकी सब काम खचाखच। हाँ, फालतू की बकवास मत करो, ठीक है? अरे नाही बीडीओ साहब, बकवास हम नाही करते हैं। अरे जौने रोड से आवत रहे ले यार, वो रोड का है ना, पूरा गढ़ा ही गढ़ा है यार। बच गए ना, हमार ट्रिरी चले जात खेत में। अरे बीडीओ साहब, होमा हमारी गलती नाही बा, हम तो जौन आटे मजदूर लगाए कमवा कराए रहे, पर ई जौन ट्रैक्टरवे वाले हैं ना, एक्के चकरोटे के 52 दाईं जाए के ऊंच खाल कई देत। अरे तो ढंग से ओका यार बनवावा यार, कैसे चला जाए ऊंच खाल हो, ये बताओ तो ऐसा। अच्छा, ये बताओ प्रधान जी। हाँ बीडीओ साहब। मकान आपे का है का? अरे ये गरीब मनई का तो बीडीओ साहब। अच्छा, गरीब हो तुम यार। अरे साहब बतावा, जनता की सेवा करता ही, दुइ वक्त के रोटी मिलता है और का चाहिए? अच्छा, तुम जनता की सेवा कर रहे हो? अरे बिल्कुल बीडीओ साहब। अच्छा, ये बताइए, इसमें कितना खर्चा आया होगा? का बताई बीडीओ साहब, छोटी मुँह बड़ी बात। 35 लाख रुपया। अच्छा, 35 लाख रुपए। हाँ, हाँ, बीडीओ साहब। अच्छा, ये बताइए, आपको सरकार पगार महीने की कितना देती है? यही, ये कुछ बीडीओ साहब, 5-5 हजार रुपया। हाँ, 5000 रुपए। अब आपको प्रधानी करते हुए कितने साल हो गए? 4 साल हो गए, पांचवा लगा हुआ। हाँ, हाँ, साहब, हाँ, हाँ। तो 1 साल का हो गया आपका 12 पंचे 60,000, 4 साल का हो गया 6 चौक 24, 2,40,000 रुपए। मान लीजिए तकरीबन 3 लाख रुपए हम मान रहे हैं। आपकी कमाई 3 लाख रुपए और घर बनवाए हैं 35 लाख का। ये पैसा कहाँ से आया? जनता का ही है ना। अरे नाही बीडीओ साहेब, आप तो एकदम होइ गया जैसे बनिया तो ओकन तो नाप तौल के नोक जोख के धरत है। मतलब हम बनिया हो गए हैं? रुको, रुको, अभी अभी दरखास्त जो आई है ना, इसी पे लिख के देंगे कि ये प्रधान जो है कुछ काम कराया नहीं है, सारा पैसा लूट लिया है, फर्जी निकलवाता है पैसा। अरे नाही बीडीओ साहब, पूरी बात आप सुने नाही। अरे जान ले बीडीओ साहब, काम पूरा भा है, परेशान ना हो, चले एक एक घरे हम आपसे पुछाई दे। अच्छा। हाँ, बिल्कुल, काम बोलत है ना, जैसे कहा गया, हमारे काम बोलत है। हाँ, हाँ, तुम्हारा काम बोलत है कि जो है तुम्हारी बेईमानी बोलत है, ये हमका पता चले ना। जब अभी मौजा में चलब ना, जब घरे घरे पता करब, तब पता चले। अगर एको आदमी तोरे खिलाफ गए तो तुरंत लिख देब कि हाँ, प्रधान जो है पूरा काम अनलीगल कराया है, ठीक है? ये साहब काहे नाराज होता? अच्छा, ये बतावें आप, कॉफी पीहें कि चाय? मतलब हमका कॉफी और चाय में खरीदना चाहते हो तुम? हाँ? अरे नाही बीडीओ साहब, ये तो हमारा फर्ज है, आपका चाय पानी कराऊँ। नहीं, नहीं, हम कुछ नहीं करेंगे, हमारे पास इतना टाइम नहीं है, हमारे ऊपर प्रेशर पड़ा है ऊपर से, ठीक है? चलो फटाफट मिलवाओ सबसे। बीडीओ साहब। हाँ। जौन ई इंटरलॉकिंग देखत हैं, अच्छा, अच्छा। ई सब हमहिन बनवाई। अच्छा, ये तुम ही बनवाए हो? जी बीडीओ साहब। ये बताइए, ये कि साइड में नाली रहे ना, ये नाली क्यों नहीं बनी भाई? अरे बीडीओ साहब, का बताई हम, नलिया अंडरग्राउंड बा साहब। अच्छा, अंडरग्राउंड। हाँ, हाँ, नाली का पैसा पास हो गया है, उसका पैसा जेब में रख लियो, बता रहे हो अंडरग्राउंड है, हैं? अरे नहीं बीडीओ साहब, आप तो एकदम हमका रडार पे लै लिहे हैं। काम ही वैसा किए हो, 15 लोग का एप्लीकेशन कम नहीं होता है, तुम्हारी प्रधानी जा सकती है भाई। अरे नहीं बीडीओ साहब, इस तरह ना बोला, नहीं हमारा लड़का बच्चा सब रोडे पे आ जाइहैं। कुल मिला के 75 कॉलोनी तुम्हारे मौजे में पास हुई है। अरे साहब, हम एक एक गिनाई दे, परेशान ना हो। आवे आप। और उ कोने में देखत है, एकदम, एकदम कोने में। अच्छा, ये पहली वाली कि दूसरी वाली? दूसरी वाली। अच्छा, हाँ। ई दीन कॉलोनी हमरे या साहब। अच्छा, चलिए ठीक है, एक मिनट। हाँ साहब, एका नोट कराई। हाँ। और? और आवा साहब। उ देखत है साहब। अच्छा है, वो कब्रिस्तानवा? अरे नहीं साहब, तेरे पीछे जौन घरा बना है। अच्छा, अच्छा। वो कॉलोनी दीन हमरे या। अच्छा, चलिए ठीक है। हम सोचे कब्रिस्तान भी बनवाने लगे भाई। अरे नाही बीडीओ साहब, आप हमारी मजा लेता है। नहीं, नहीं, मजा नहीं ले रहे हैं। ओ देखें बीडीओ साहब, जवन लैट्रिन दिखात क्या है। अरे यार, लैट्रिन तो दिख रही है, लेकिन वो तो अभी डेंटिंग पेंटिंग हुई नहीं है। अरे साहब, ओकरे पिछवा देखात है, उ तो आपे खुद के बना है, अबे बनता है। अच्छा, अच्छा। उ जौन बना है ना, हाँ। वहू हमहिन बनवाए हैं। अच्छा, ये जो आगे बन रही है तुम्हारी है भाई, तुमको कहाँ से लैट्रिन की जरूरत पड़ गई भाई? ये बताइए, शौचालय जो है गरीबों के लिए आया है, आवास गरीबों के लिए आया है, और तुम जो है उसी पैसे का अपना फायदा उठा रहे हो। अरे नाही बीडीओ साहेब, जौन सामुदायिक वाली आए बा, उ बनत है। अच्छा, वो सरकारी? हाँ। अच्छा, एक मिनट। अब यही काम एक नंबर होता है बीडीओ साहेब। हाँ। हाँ। चलिए ठीक है, और आगे चलिए, दिखाइए हमें। आवे, आवे साहेब, जान ले, हमरे काम से पूरा गांव खुश है। आवे, आवे बीडीओ साहेब, ये हमरे गांव चटकीला है, इनसे मिले आप। अच्छा, अच्छा। अब बता दे चटकीला इनका बीडीओ साहेब का कि जो ना तोरे गांव प्रधान कितना नीक है, कितना काम कराए हैं, और उनके काम से पूरा गांव जो ना एकदम चमकता है। अरे प्रधान जी, आप शांत रहिए, हम पूछ रहे हैं ना, हम किस लिए आए हैं यहाँ पे? हाँ, आलू छीलने आए हैं? अरे बीडीओ साहब, आप तकलीफ काहे करता हम? पहले शांत रहिए। ये बताइए चटकीला देवी, आपको आवास मिला है? नहीं। अरे नहीं, बीडीओ साहब। बस, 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 हम समझ गए, बस। अच्छा ठीक है, नहीं, चटकीला का आवास नहीं मिला है। ये बताइए, आपको शौचालय मिला है? नहीं। अरे चटकीला, ए, प्रधान जी, ये क्या है, हाँ? अरे बीडीओ साहब, हमार का है, मतलब आवे वाली बा। अच्छा, आने वाली है। हाँ। तो इसमें लिस्ट में तो तुम तो यार चढ़ा दिए हो कि मिल गई है, हैं? ये सब कहाँ जाएगा? ये बीडीओ साहेब, आप परेशान ना हो, भियाने ईंटा गिरवाई दो टाली, हम एकदम चकाचक करवाई देबे एक दिन में। ये बताइए, ये क्या बोलते हैं, राशन में कटौती तो नहीं होती है? साहब, हमका राशन 10 किलो मिले के चाही, 3 किलो मिलत है हमका। इतना बड़ा घपला, बस, बस, हम समझ चुके हैं भैया। अरे बीडीओ साहब, हमार बतिया सुने, तो 3 किलो मतलब ये अकेल बाटी ना, और सब परदेस बाटन, उनके नामे नहीं चढ़ा बा। अच्छा। हाँ। चलिए, अभी कलम जो है बहुत सही टाइम पे रुक गई, नहीं तो अभी तो लिख देते मैं भाई। अरे, चटकीला। चलिए, ठीक। हाँ, हाँ, प्रधान। देखिए भाई, झूठ मत बोलना। नहीं बीडीओ साहब, हम झूठ एक पैसे के ना बोलब। चलिए, ठीक है, चलिए प्रधान जी, आगे चलिए। चले बीडीओ साहब। हाँ, आवाज में उलटफेर होने लगी। चलिए, चलिए, अभी तो आवे, आवे, बीडीओ साहब। अजोरे काका, ए अजोरे काका, काका हो। अरे, आराम से बुलाइए यार, तुम्हें तो जैसे मधुमक्खी काट रही हो, ऐसा घूम रहे हो। का बा प्रधान जी, बेटवा? अरे या काका, बीडीओ साहब आए बाटे न, इनसे जौन जौन पूछे, जौन कहे रहे, कहि द्या। ये बताइए, आपका नाम अजोरे है? हाँ, हाँ, सर। ये बताइए, आपकी कॉलोनी कहाँ पे बनी है? क्या बनी है, साहब? कैसे बात कर रहे हो भाई? हैं, ये कॉलोनी है कि छप्पर है? साहब, अपने तो ऐसे पूछते हैं, मजाक करता जाना। और जब दे होबे तबे बने। अरे यार, यहाँ से पास हो गई है कॉलोनी। का हुआ पैसा उसका? हाँ? का हुआ भाई प्रधान जी, बोलती क्यों नहीं निकल रही भाई? अरे बीडीओ साहब, वो बताई ना, जौने भट्ठवा से ईंटवा आवे के रहा ने, वो भट्ठा के ईंटा चुक गया। बस, अबे बस। लेट आ 6 महीना। बस, बस, अब हाँ, साहब कहत रहे ना कि फार्मो भरे बाटे, आए अब। अच्छा, तुम्हारा फार्म अभी भरा हुआ है, आएगा। इधर कॉलोनी पास हो गई है, बनी भी है, ठीक है? तुम हमें पढ़ा रहे हो, तुम यार प्रधान ऐसे काम करोगे? बताइए। अरे। किसी गरीब की जो है आवास छीन लिए हो, शौचालय छीन लिए हो, ये कैसे रहते होंगे इसमें? बारिश होती होगी तो पानी सारा अंदर जाता होगा, यही छप्पर है इनके पास। अरे नाही साहेब, पनिया बहरवा आवत, काका पूछ लो। बस हम कुछ नहीं जानते, हम लिख दे रहे हैं भैया, 15 लोग एप्लीकेशन दिए हैं, सारा टोटली प्रधान जो है फर्जी काम किए हैं, बस हम इसमें कुछ नहीं कर सकते हैं। अरे नाही ये साहब, कुछ ले दे लें। क्या 20-25 है? क्या 20-25? हमें तुम घूसखोर समझते हो, हैं? अरे नाही। रुक जाइए, हम तुम्हें बताते हैं, प्रधानी करवाएंगे तुम्हारा हम ना। कहा था साहब। क्या है? अगर आप पूरा गाँव ना बोलवाए लेंगे ना, हाँ। तबो प्रधान के केउ ठीक न बताए। ओहो, का यार, अरे काका तोहका कह रहे, बोले तू। क्या कहे थे बोलने के लिए भाई? हाँ तो बोलता ही, हाँ, हाँ साहब, हाँ। अच्छा, ये पहले हमारे आने से पहले पूरे गांव में बता दिए हैं। कह रहे साहब आई तो हाँ बोले, हाँ बोलता ही, हाँ। अच्छा, तभी तो मैं सोचा एक एक घर कैसे प्रधान लेके हमें चल रहे हैं भाई। अभी हम तुमको प्रधानी करवाएंगे, टोटली काम फर्जी किए हो प्रधान तुम, बताइए। साहब, आपन चार तल्ला बनवा ले हैं। हाँ, हाँ, वो भी 35 लाख रुपए बता रहे थे ना कि अपने मकान में 35 लाख लगाए हैं, ऐसे जनता का पैसा खींच खींच के उसी में लगा दिए हैं। अरे नहीं बीडीओ साहब। बस, हम समझ चुके हैं तुम कैसे हो, क्या हो, ठीक है? हम जो लिखना है हमको लिख देंगे हम। अरे बीडीओ साहब, हमार बतिया सुनो।